ई होए मस्किनवा के कांटे घाट मंदिर। असल में कांटे घाट के जोन देवी हैं, वे दुर्गा के एक रूप हैं, लेकिन उनके नाव कांटे घाट यह मारे परि गे कि यह कांटे और झाड़े झंखाड़ कुल चारों ओर रही और कुछ रहबे नाहीं किहा, ऐन जंगल मा बीच मा आइ के उनके मंदिर स्थापित है। स्थानीय जितना मनई हैं यहाँ के आसपास के, उनके बीच मा बहुत मान्यता है कांटे घाट के। कांटे घाट मा दुई चीज खास देखाए परत है। एक तो तू एकरे इलाका मा, मंदिरवा के इलाका मा जितना दूर घूमबो, तुहें हाथी हाथी देखाए परिहैं। कुछ पथरे के, कुछ माटी के, कुछ कोनो चीज के, कुछ रंगा चुंगा, कुछ कच्ची माटी के हाथी चढ़ाई जात है यहाँ। और हाथी के साथे एक ठो छोट मोट पता नहीं कैसे शुरू भय, लेकिन वो तंत्र मंत्र वाला कि निबुआ काट के धइ देहें, ओमा सिनूर लगाए देहें, ओमा ई कइ देहें, ओमा कुछ कुछ कीन करत है। एक और बहुत समय से चला आवत बा कि जे आवत है ते घंटी एक ठो बांधी जात है और ओका बजाई जात है और ई कहत है कि जब हमार काम पूर होइ जाई तो हम आइब, वो दोबारा घंटी बजाइब, ओका खोलब, नाहीं तो घंटी बाज रही, काहे कि देवी का बतावे के है कि हमार कमवा वहीं भय नाहीं।